लड़ाई कर। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। कहत है मिथुन भाई। हाँ? मौसम कितना रंगीन है यार। हाँ, है तो। चला, चल के दारू पिया जाए। एक एक हाथ के कीड़ा पड़ी, दारू पिए के नाम लेहत हो। हियाँ दारू छोड़त है, तू दारू पिए के नाम लेता। हम हियाँ सुधरे के सोचत है और तू दारू पिए के रोज। हमरे आगे दारू पिए के नाम न लिया करा, ठीक है ना? चला ठीक है, ज्यादा ज्ञान ना बतावा, 300 रुपया दे बस। तोका हमका ज्ञान दे के जरूरत नहीं ना। नर्सरी में 10 बार फेल होए वाला प्राणी, अगर हमरे पास 300 रुपया होई ना तो हम एक पौवा खरीद के बादाम खाए लेबे, ठीक है ना? दारू वारू हम ना पीबे। तू जाए के बादाम खा, हम जाती ठर्रा मारे। अच्छा सुना। हाँ बतावा। इतना प्यार से कहा था तो चला, अच्छा चल। तो हम प्यार से कब कहे? अरे यार ठीक है, अब इतना प्यार से कहे तो चला ठीक है। कितना देई? 300 रुपया लावा। अच्छा। 300? हाँ। ला, लेके आवा फिर। जा चखना लेके आवा तू। चला हम चखना और गिलास और बोतल वोतल के इंतजाम। चखना गिलास से लेके आवा, हम दारू लेके आवत है, ठीक है? जा फिर तू ले आवा। स्पेशल वाली लेके आवा, इतनी बड़ी वाली। और ब्रांड आवे के चाहिए। ठीक है। ठीक है, जा तू लेके आवा, फिर हम जाते हैं पानी वानी लेके आवा। ठीक। इनका हम 500, 300 के दारू पियाऊ। 300 देहे हैं, 200 अपने कहते लगाई, 150 रुपया के ले आउब दारू। बस 50 रुपया रख ले, मेहरारू गहना बनाऊ। हाँ। अरे यार, ठेकवा वाला यार गद्दारी कइगा यार, सोचे यार कि कुछ बच जाई, मेहरुआ गहना बनवा दे, बहुत महंगी मिल गए यार। हमरे जी बहुत 50 रुपया यार। कस हो? हाँ? लाया? लाया यार, लेकिन घुस गए पैसे तो। ले आया? हाँ, आराम। चला, चला जा, बैठा जा। का लाया तू? चल लाई। चखनवा के लाई? बहुत ले या। हाँ, आवा, आवा, बैठा जा तो। चल, चल। कहाँ चली? आवा, या यहीं बैठा जा। आवा, वही गड़वा में चला जा, नहीं सब देख लेंगे चल। तो। हाँ, आवा। चल। यहीं पे आवा, बैठा जा यार। हाँ, बैठा जा, चला ठीक तो है। चला बैठा, निकाला। यार, गिरा जाता है यार। हाँ, बहुत जेरा के संतुष्टि मिली। अब चला। चल, कौन यहाँ लाया? बहुत दिन बाद आज नसीब है। महबूबा है। कित्तेक दिहिस? बहुत महंगी पड़ी। चला। ला। केहू आवत तो नहीं ना, देख लेता ही के। माई नहीं, लंगुड़वा सब गए। बस, बस, बस। बस नहीं, ओवर हो जाएगा। चिखना नहीं मिला यार, ननोए मिला है, लेके चला आवा। चला ठीक है, मजबूरी के नाम महात्मा गांधी। ला, रुक जा, ला। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। वो रहा दे, पाती रहा दे यार। अच्छा, अच्छा, ठीक। ला, चेक करा। रुक जा, चढ़ाई दा। हाँ। हाँ। बस। ल्या घर घटाई, ल्या सब जने। ला, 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 लड़ावा। चेस करा, बस करा, बस करा। बस। मौसम पकड़ा। दारू तो बहुत बढ़िया है यार। कहाँ से लाया? वही ठेकवा पर से ले आए। कौने वाले से? वही अहिरवा वाले ठेकवा से। यार, अब तू ना पिया यार, तोरे ज्यादा हो जाई। नहीं यार, बे, एक पैग और दे। ला, अच्छा, एक और ले ला बस। अब तू ना लेहा यार, नहीं तो ज्यादा हो जाई। बे, दारू तो ठीक है। ध्यान फिर हो गया? हाँ? कहा था भैया? हाँ, का क्या? एक पैक और बना दो, उसके बाद भाई। अरे बस, तू ज्यादा ना पिया, नहीं तो तेरे ज्यादा। ये जान ला ना, ये जान ला, घर से चुराए के गिलास और चखना उखना लाए, गिरावा ना हो। अरे महबूबा सनम, महबूब सनम, बस, मुझे बस, बस, घूट घूट के मुझे पीने दे। बस, बस। रुका, रुका, रुका। बस, तू ज्यादा पी लेबे, तोरे ज्यादा हो जाई, रहा दा। बस करा। बस। दारू चाहे जितना पी ले, अपने नहीं चढ़ता है। ई जान ला। चाहे जितना दारू पी ली, अपने दारू नहीं चढ़ता है। तनी से मुँह पिया देते। काहे? तू ज्यादा हो जाई, तोरे चढ़ जाई। पार्टनर, तुमने दारू कहाँ से लाई? और दारू, ये साली दारू चढ़ नहीं रही है। कहाँ से लाई दारू तुमने यार? ये बता, तुम तो पीबे, हमका पीबे न भैया, तनको। कहाँ से लाई दारू तुमने? ये दारू चढ़ नहीं रही है। मैं लाई चखना ला। तो दारू खराब लाई यार। संभल के पार्टनर, संभल के। कहाँ से लाई दारू बे? ठेका पर से पार्टनर। दारू काहे? खराब है। ठेका बंद करवा दे। भियान ठेका बंद होई। पार्टनर, तुमको एक बात बताऊं? हाँ, हाँ, बताइए। दारू खोज किसने की थी, पता है तुमको? हमका तो नहीं पता। हमार मेहरारू करी से, हमार मेहरारू। अच्छा, यही खाती मारा थे बेलना, बेलना, तो हम मेहरारू करी सी तो। यार, तुम फर्जी बात ना करो यार, ठीक है? हमारी पार्टनर मेहरारू यार, एक गाना सुना दो यार पार्टनर। गाना सुनोगे? हाँ पार्टनर। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं। चलो पार्टनर, घर ले जाओ, घर चलते हैं। घर, घर चलो, घर। ए, चलो। तो दारू बहुत बेकार लाए हैं। दारू, अब तू चला घर। नहीं, दारू बेकार घर लाए। चला घर, नहीं तो मैं तो बेलना से मारी, बेलना से। चुप यार, तो फर्जी बात कर रहे थे, चल। चला। हाँ। चढ़ी नहीं आ जाता। नहीं, दारू हमें नहीं चढ़ता। चल भैया। चल यार, पकड़ ले, हम खुद चल लेबे, रहा दे, छोड़ हमका। आवा फिर। छोड़ दे। अरे। छोड़ दे। अरे। चल, चल लेबे। कहा था कम चढ़िया, चला आवा। दारू नहीं चढ़ती हमको। तो घर जा घर। प्रधानी निचकात या पैसा वैसा लेके आए, वोट वोट नहीं, पैसा वैसा लेके आए नहीं, वोट वोट ना दिवे। आज जितना बड़ा लड़ाऊ होए, वोट वोट ना दे, पैसा वैसा भी ना दे। आओ पिए। ठीक, अब के चुनाव खट के दिवाओ, कहा सबको वोट। हाँ। और बाकी सब लौंडा इकट्ठा कर, मुर्गा उर्गा ऑर्केस्ट्रा से करवाओ ना, तुम क्या कर रहे हो हमें? क्या करूं? का करी, 1 रुपया दे दे, इतना चुनिया होएगा तू। 1 रुपया का होइबे, 1000, 2000 में का चुनिया होइबे? का करी, 1 रुपया देन तो नानी यार, 1000, 2000 के बात करता है, बतावा। तू हमका हल्के में ले आ, बड़ी बड़ी कंपनी हमरे ला फोन करे, मुकेश अंबानी बिटिया रोज फोन करे, रिचार्ज कराओ, रिचार्ज कराओ, हल्के में ले आ हमका तू। जाना दे कितना बड़ा आदमी तो है अंदर में काम करत हिन। बात क्या रिचार्ज वाली तो हमरे लगे बड़ी बड़ी कंपनी फोन आवत है। एक बे फालतू बात ना कर, चल चुनाव के बात कर, ठीक? पहले देखो मोला वोट वोट कुछ मिली कि तो हुआँ फालतू बात कर, चल। अच्छा, यही कमवा पहले करे, 1 घंटा सर जाया। अरे पहले हमका जेलो काटे के परे ससुरो, चला। अपने साइकिल का है रे, साइकिल, अरे साइकिल तक ले चल। साइकिल, अपन साइकिल ला ना। एरोप्लेन में है। साइकिल। ए भैया, हम चलाए तो बैठो। हम चलाए। पार्टनर। हाँ, साइकिल ले, तुम ले चलो, तुम ले चलो। काय स्टाइल बा है दैया, काय स्माइल बा है दैया, पाके इनके कोई कसम से। चलो, ले चलो। पार्टनर। हाँ। साइकिल चलाना भी एक कला है यार। हाँ, कैसे ले चल रहे बे? धचका के एहसासे नहीं हो रहा है। हाँ, पार्टनर। फिर क्या लड़ रहा है रे? हाँ, ले चल। तू उतर बे, तू उतर। उतर तू, मैं ले चलता हूँ। जाओ। काय स्टाइल बा है दैया, काय स्माइल बा है दैया, पाके इनके कोई कसम से। जी प्रधान जी, वो हमें लौंडन दिखाते हैं, बुलाई का? प्रधान जी। का बे भाई, भाई चौंका दे, हार्ट अटैक आ जाए प्रधान के, पहले तो हम मर जाए, हमार मेहरारू विधवा हो जाए। 1 घंटा बुलाए थे भाई, कहूँ चले जाए तो वोट ना मिले हमका ना कहा फिर। आन बे, नीक काम में देरी का है, बोला। प्रधानी निचकात या पैसा वैसा लेके है, वोट वोट नहीं, पैसा वैसा लेके नहीं, वोट वोट ना देवे। आज जितना बड़ा लड़ाऊ हुए, वोट वोट ना दे, पैसा वैसा भी ना ले। प्रधान हो जाते सारे, कहीं सुनते नुनते नहीं। दुआरे तो सारे कुत्ता हरकत करत ही, अब इनका सारे बिना पैसा वैसा ले वोट नहीं दे। भैया, हियाँ हमरे प्रधान जी तुका गोहरावत है। ए, तुका हमरे प्रधान जी ढूंढत रहे। चला आवा, मिल लेते हैं, आवा। चला। चला तई देखी यार, के यार मरद बैलाता है, आवा देख, चलो देखते हैं। छपरा जिला है ना, एका हम कटवाए के, मतलब एका गिरवाए के पक्का बन जाए, ठीक? अरे नहीं सरपंच जी, हमरे मेहररुआ के नाम एकाध दवाई देते। अरे अब बताया फिर वही। अरे नहीं, मजाक करते हैं सरपंच जी। चला ठीक है, हो जाई, हाँ, हो जाई, पर ऐसे सपोर्ट करे रहा, ठीक हमका? अरे फुल सपोर्ट करब यार, हाँ, ठीक है, हो जाई। चला ठीक है, फिर कॉलोनिया तोहरे खिया पहुँचे ही जा, अब जा तू, जा, अब तोहर काम खत्म है, जा दूसरे वाला। अरे! बीच रहिया में आ जाते रे। चिड़ी मार के भाई तू हियाँ का करता है? के है बे? हमका नहीं पहचाना तू, ना पहचाना हमका। अरे सरपंच तू। रुका, फोन लगाई थे, बताई थे, मार ला। हमरे गाँव में का करत है बे? हम आए रहे कॉलोनी दे, समझा कि नहीं? एक कॉलोनी हमरो पास करा दे सरपंच। हाँ, चिड़ी मार, या देख ले अपने तोहर भाई हियाँ दारू रुपये बैलान है, हियाँ हुआँ घूमत है, ला बात करा से। अरे बोल। सरपंच, अरे जरा बोलो। देखा था यार, रख फोन, बे बे करता है, चला। ई का कर? सरपंच, तू हमरे गाँव चला जा। धमकी देबे? आज के बाद तोहरे गाँव में विकास ना होई। खात ही कसम पेन और किताब कॉपी के, आज के बाद विकास ना होई, हम जाते हैं, जा। चल जा बे, सरपंच, चल निकल। देख ले, तोका देख ले। हाँ, जा तो निकल। देख ले तोका, तोका चल देख जा। ले। हाँ, देख ले। चल निकल। चल। ए। का हो? ए? सरपंचो से काहे लड़ाई करत रहा? ए, सरपंचो का बे? हाँ? कौन सरपंच? हमें लगे सरपंचो फोन लगाए रहन। तो? दारू पिए आज। लड़ाई करता है? लड़ाई करता है? लड़ाई करता है?